जइहा ना पुरुबवा बलमुआ, जदुआ हमारे बंगालिनिया। जइहा ना पुरुबवा बलमुआ, जदुआ हमारे बंगालिनिया। जदुआ मारी तुहे सुगना बनाई है, जदुआ मारी तुहे सुगना बनई है, दीहे पिजरावा में डाली ए बलमू, दीहे पिजरावा में डाली। जइहा ना पुरुबवा बलमुआ, जइहा ना पुरुबवा बलमुआ, जदुआ हमारे बंगालिनिया। जइहा ना पुरुबवा बलमुआ, जदुआ हमारे बंगालिनिया। अरे बाप रे बाप, ई जून होई गए, अबहीं मेहरा दूनो खाना नाई बनाए भई ही। चली तनी देखी तो। अहि रे हमरी मैया, कुकुरा तो कुल रोटिया जुठार दिहिस, पूरा खनवा जुठार दिहिस। अब का होई हो ललका? हैं? अब का होई? फिर से बनावा जाई? मने काव खाई मोटकी? अबहीं खाए नाई ही, अब्बे तो चढ़ी जाई आग के गोला घाती में। अरे हमार जिज्जी, मने देखो कुल खनवा जुठार दिहिस दादा। का करबो जिज्जी, बनइबो? दूरे दूर, दूर, दूर। अब एतना ढीठ है दहिजरी पुतवा, भागतउ नाई है कि भाग जाए। अब्बे तो हमरन के जवन दुर्गतिया होई तवन बनाई दीहैं मोटकनौ। अबहीं खाएउ नाई ही, आवत होइहैं हथवा गोड़वा धोई के, पनिया वनिया लई के वहाँ से चलिहैं ना। काव दई दिया बाई खाए खातिर दादा, काव दई दिया बाई? ई दहिजरी पुतवा आज मारिस पूरा खनवा निर्जापन कई दिहिस। आई जाए रहउ दखिनहा जिज्जी, काव तुहू वही मेर कई बात करत हियो। खाए लिहिस तौ खाए लिहिस, तहू मोटकनौ देखे जात ही कि कुकुरे जूठा हुए खनवा, हैं? देखे जात ही कि खनवा जुठार दिहिस है। खाए लिहे, जो कहूँ बिसहा उसहा होई तो मर जइहें, कम से कम छुट्टी तो मिल जाई भतारी काटऊ से। भतरा काटऊ एकदम से हमार जीव जार दिहिन है। या बहिनी ललिका, उहै दुर्गतिया तो हमरे सथवा करत ही, उहै दुर्गतिया करत ही। तो आखिर हम काव कही, काव कही? भतारी काटा जइहें अब, जइहें जल्दी, ई नाई है कि बच जइहें, बचे के नाई है। और हाँ ललिका, हम गएन रहा गउँवा में घूमे, तो सभे कहत रहे, "उ पुछकट्टी कुकुरा जवन घूमत है, उ कुकुरा बिसहा बाटै, बिसहा होई गा है, जो कहूँ तनिकौ थूक गिराए दिहिस, तो मोटकनौ मरेन छुट्टी पइहें।" वनके मोट मोट किया परिहें, जैसे प्लास्टिक के नाई रहत, वही मेर के किया परिहें वनके। और केहू निकारे नाई आई कि केहू निकारे आई जाए। अरे तोरे दूनो मिली खनवा होई गई रे, कि बीरबल के खिचड़ी होई गा है? होई गवा है जीजी, होई गा है। आओ पनिया वनिया लइके आओ, खाई लियो। आ जी, तोहरे दूनो जनी मिलके खाना बनायु है, लेकिन खनवा महकत बहुत बढ़िया है। का छोड़ के बनायु है, हैं? का छोड़ के बनायु है तोहरे दूनो जनी? या जीजी, जीजी हो, अबहीं तक जानत हिउ कि मशीनी से मसाला पीस के बनावत रहेन, तब नाई नीक बनत रहा खाना। अब आज हमरे मन में आई गए, त हम ललिका से कहेने कि या ललिका, लाओ कुल मसाला बिटुअर दियो, और हम सिर पर रगड़ रगड़ ओका पीस ढारी थन। ओकरे बाद में तब पनीर के सब्जी और कढ़ी बनावा जाई। त उहे ललिका कुल बिटुअरिन ही, आ हम बनाएन है। हमहू ललिका दूनो जनी मिलके जल्दी, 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 जल्दी बनाएन है जीजी। ओहो, तब्बे तो एतना स्वादिष्ट, एतना बढ़िया आज बना है। आज तो हमार मना कहत है कि हम पूरा करहिया भरे पनीरिया खाए जाई अकेले, लेकिन हम खाई लेबे तो तोरे दूनो मिली काउ खाबउ? ई काउ रे, हम्मे खनवा दिहे हिउ खाए खातिर तोरे दूनो मिली, काहे वैसे बैठी हिउ? तोरे दूनो मिली नाई खाबउ? ए जीजी, आज हमरे दूनो जन भूखा हन, भूखा हन जीजी, भूखा हन। नाई जानत हिउ, बहुत दिन से हमरे रहा जात है, तो तू ही कुल खाई ले जीजी, तू ही खातिर कुल बनाएन है हमरे पचन। तब तो बहुत बढ़िया है, आज हम दिना भर घूम घूम खाबै। एतना बढ़िया कढ़ी बना है, एतना बढ़िया पनीर के सब्जी बना है, उतने तेल मसाला परा है, खाई के तो हम आज मोटाई जाबै। हाँ भतारी काटो, खाई के मोटाई जाबो कि तो भगवान खिया चली जाबो। जा कहूँ कुकुरे जूठा ना पाए होती खाए तब औरौ, लेकिन कुकुरई जूठा पाई हैं खाए खरती।